क्यों बे, चमन लाल तेरा ही नाम है? दुकान खोल के बैठे हो ससुर बकलोल, महिलाओं से बदसलूकी करते, बदतमीजी करते हो औरत जात से, हैं? तुमको नहीं मालूम है कानून कितना तेज है, महिला से बदसलूकी करने पर जमानत नहीं है 6 महीना, वो हमरे थाना क्षेत्र में। अबहीं ले चल के साले उल्टा लटका के तुम्हारी चमड़ी निकाल देते हैं शरीर से, सारी बदतमीजी तुम्हारी घुस जाएगी अंदर, सुअर कहीं का। महिला से बदतमीजी करता है दुकान खोल के। अरे हजूर, माई बाप, हमरो कुछ सुनबो? हमरो सुन लियो पहले। सबेरे सबेरे टाइम रहा बोहनी क पहर, हमरे लाटरिन लाग रही, हम लाटरिन रोक के पूरा 2.5 घंटा न सबका साड़ी देखायन, पूरी दुकान उलट डारन, एक साड़ी नाई बची रही जौन खोल के न हम देखायन ना हुए। जब यन्हें नाई लिए दिए कुछ बाय, तो जबरदस्ती हमें 2 घंटा, 2.5 घंटा यहीं बिना मतलब परेशान के रही। ई हीरोइन का देखाओ, ऊ हीरोइन का देखाओ, न लेना न देना, 2.5 घंटा हमें यहीं हैरान कइके राखे रही। और हम कौनो बदसलूकी नाई किहेन, खाली इतने कहेन कि तोहरे पसंद के साड़ी हमरे दुकान में ना मिल पाई, अब हियाँ से जाओ तोहरे सब। इतने में ये सब ताल के हैं, देखत हो साहब। झूठ ना बोले का बताई देती, दहिजरा क पुतऊ, जो झूठ निकरा तो जबान खींच के तोहरे हाथन धइ के। मने 2.5 घंटा देखाए कौनो एहसान किया है तू? दुकान का करे खोल के बैठा हो तू? बेचही खाती तो धरे हो, तब का हम सब देखब न, पसंद न करब, तब कैसे खरीद लिया पैसा? बिना मतलब के बात करत हो। साहब, ये हमार हाथ पकड़ के बहिरे कर दीने दुकानी से, यनका हिम्मत कैसे पड़ा हमार हाथ पकड़े के? हमार आदमी आज तक हमार हाथ नाई पकड़ पाई साहब, ये कैसे हाथ पकड़ ली? देवी जी, गलती होइ गई, तू माता जी हुआ, माता जी जान के हाथ पकड़ लिया न, तो यार माफ कर दियो, हमसे बहुत बड़ा गलती होइ गई, अब उमिर में हम हाथ न पकड़ब केहू के। ओ दीदी, देखत ही मुड़े में एको बार हइये ना, तुहे माता जी कह दीस। बताओ यार, एक तो हाथ पकड़ के बहिरे निकाल दीन, दहिजरा क पुतऊ, ऊपर से माता जी कहत बाटे। दीदी, ई तो बर्दाश्त के बहिरे होइ गई बात, अब तो कुछ होइ जाए चाही हियाँ। ए साहब, हियाँ तू मुँह देखी न बतुआ, या नहीं सीधे सीधे लइके चलो, लइके चलो। जब तक 20-22 लाठी इन्हें न मार देबो, तब तक हमरे जीव का संतोष न होई। हमें माता जी कहीं कैसे? हाँ, बताओ, इनके मुड़े के एको बार आई है, 60 साल से कम के इनका उम्र नहीं, हमें माता जी कह दीन ये। हाँ, वसे ढेर बेइज्जती हमार भय है। ये पहाड़ मुकदमा लिखो, इन्हें लइके चलो थाने पर। अरे नाहीं बहन जी, इतना बड़ा जुलुम न करो हमरे ऊपर, हमरे दू ठो लड़के बच्चे हैं। अबहीं हमार उमरिया ढेर नाहीं, खाली बरवे बरझरा है, अबहीं लड़का है। अब माता जी कहे अगर तुहें बुरा लाग गए हुए तो बहिन जी कह दियई, दीदी कह दियई, जवन कहो तवन कह दियई, लेकिन इतना बड़ा जुलुम न करो। अबहीं नवा नवा दुकान हम खोलन है, कहाँ टकराई गए तोहरे सबसे, बहुत बड़ी हमसे गलती होइ गई। कहो तो अगरबत्ती अगरबत्ती ले आई, गोड़ो ओड़ो धोए के तोहरे सबके पोंछ के पी लेई हम का। हमें माफ कर दो, कौनो मेर के, कौनो मेर हो सके तो हमें माफ कर दो। हमें लड़के बच्चे हैं सब, हमार रोजी रोटी सब बर्बाद हो जाई, या कुल चक्कर में हमें न डारो तनका। ना, माफ करे लायक हइये नहीं, तोहार करनी बिल्कुल माफ करे के काबिल हइये नहीं है। जब तक तोहें सजा न मिल जाई, हम लोग हिलब नहीं हियाँ से, बिल्कुल हिले लायक करम नहीं किहो है तू। अरे नाहीं बहन जी, इतना सुंदर तू बाटू, बताओ, इतना नीक तोहार सकल सूरत है, देह दशा तोहार इतनी सुंदर, मने इतना सुंदर मेहरारू तो हम अपने उमिर में नाहीं देखेन, जैसे गहकी भगवान के समान होत हैं, तू सब भगवान हो हमार। अब गलती तो हमसे भइन है, लेकिन जवन कहो तवन हम करे तैयार हन। तोहरे यतिक सुंदर गहकी आज तलक हम नाहीं देखेन, कहियो आज 22 रोज होइ गए दुकान खोले हम। ठीक है साहब, यस है कि ना हुए तो छोड़िन दियो, बेचारा इतना दिया से चिरौरी करत है। आ हमरे सब बहुत दिया दिया तक एका परेशान करन साहब, रहाई दियो, जाए दियो। ठीक मनई है, लइके बच्चे हैं, कहाँ बेचारे का थाना वाना में लइके जाबो, झूठै मारपीट होई, परेशान हो जाई। नवा नवा अबहीं दुकानदार बना है, ना जान पाइस होई साहब। ठीक है मैडम, जैसा आप कहें, कोई बात नहीं है। आगे से सावधान रहना तुम, है चमनलाल, आगे से सावधान रहना। महिला के साथ बदसलूकी हरगिज बर्दाश्त नहीं किया जाएगा, इतना बताई दे रहा हूँ।